टाइम होइ गया, अबे एक्को मिला दिखात नाहीं। हमारे यहाँ से कहते रोज स्कूले जाए। गुरुजी प्रणाम। खुश रहा, खुश। अरे। और गुरुजी? अरे तो ठीक, बस्तवा? अरे गुरुजी, बस्तवा तो भुला गए। यार, राम तुहार अरे गुरुजी, आज पढ़ा देते हैं, कैसे? ध्यान से लो, चार बार। तुहार यही आदत बा, तो रोज बस्तवा भुला जाते। बस। भुला गए। प्रणाम गुरुजी। आ देखा, अरे तुहार बस्तवा हो? बस्तवा का बताई, फाट गया रहा थोड़ा, का बताई। इनकर भुलाई गया, तुहार बस्ता फाट गया। अब कैसे नहीं गया? अरे, तो शर्म आज बात है। इनका काटे भाई, काटे भाई। अरे गुरुजी। अरे बाप रे बाप। गंदा हो गया गुरुजी, पैंट। पढ़ाई में गंदा ना देख जा, बतावत है। अरे, इतना महंगा तेल, हाँ, साबुन अब हो इतना बढ़िया देखा था, फर्श को बना बताई। गाँव वाले बनवाए दिए, बैठ पढ़ा। ठीक, ठीक, गुरुजी। अब बतावत है कि उन्हों की गंदा दिख बा, आगे ना जाए पाऊ, बताई थे। वो आगे ना जाए पाऊ। कैसे जाबा आगे? जब ऐसे तू कहा था अब गंदा हो जाए, हमरे से बचपन ना हम जमीनी माटी पे पड़त रहे। हाँ। हाँ। का समझे थे? हाँ। आ सुन, पहाड़वा जौन कह रहे, याद भी नहीं आई। हाँ गुरुजी, याद हो, कुछ कुछ भुलाई। कुछ कुछ भुलात ना, 20 तक याद बा, 25 तक? नहीं। नौ पहाड़ा सुनाओ, चल। फंस गया। फंसबे कहाँ पे, सुनाए ही ने, फंस गया। बैठ के। चल, सुनाओ, सुनाओ, बैठ के। नौ के नौ। नौ दूनी, गुरुजी ना आवा। सुना, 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 ना सुना। मत गुरुजी हमरे। बिहान पक्का। दो एक सुना, दो एक, चल, दो एक सुना, दो एक सुना। गुरुजी, इसको याद ना करो। कुछ आवत बा खाली ऐसे कमर भाती करते आई की। हाँ? अरे इतना गुरुजी। आपन शरीर देखत है, बियाह करे ला होई बा तो बुद्धि ना बाटे, तू पढ़ाना होते इनके। गुरुजी जाए घूमा फिर हुए। गुरुजी अपना हम खेलवा जाए तो खेला थे आप। हम ना बताता। का कहा थी? बहुत खेलते जाए के? नहीं गुरुजी, हम ना खेली, हमसे जाए पहाड़ा पूछ ले। सुनाओ अच्छा, नौ पहाड़ा सुनाओ, चल। नौ के? हाँ। याद सुनावा, नहीं। सुनावा, हमें का लागत है? सुनाओ पहाड़ा नौ के। जब याद हो तब न सुनाई। अब पहले बहुत याद रहा, तू पहले यहाँ फालतू बात नहीं बोला। सुना। गुरुजी याद ना, हम याद करेंगे। अरे रे, का याद होए, दोनों जने एक ही माटी के है भैया। तोहार बस्ता हेराई गया, उनका बस्ता फटी गया, उनका शिकायत। तू पढ़त है का कर, ई का छल्ला मल्ला पहरे है, ई कैसे नहीं मलत है, का करत है? सुर्ती खात काटे घर जाए। नहीं गुरुजी, तो ऐसे ले ले रहा आवत है रास्तों में से। ई पढ़े ला अच्छा रहो। अरे बाप रे बाप, पहाड़ा ना याद बा। राहत, राहत होइ गया, बहुत होइ गया, देख लिए। ए गुरुजी, चश्मा नहीं बा, ऐसे लगाई काहे को? बाप रे बाप, चश्मा तो बहुत बढ़िया बा। हाँ। 250 का है। एक बार गुरुजी का लगावे, देखें गुरुजी चेक करें। हाँ गुरुजी। आए हम मास्टर, हम लगाओ का कितने लोग। एक बार चेक करें, बहुत बढ़िया लागे। अब ई जब हम करी ऐसे गुरुजी देखें, बढ़िया भाड़ था। चलो। ई सब का है? गुरुजी कॉमेडी बनत रहा, कॉमेडी में लगा के सकत है। लगा दे, दे दो, दो। हम तो का देखो। हाँ। हमें दे, हमें देखो चश्मा वाला। हाँ, ये ठीक है। हमें दे यार, तई हमें दे। ला, देख। गुरुजी चश्मा देख लगा के देखे तो बहुत बढ़िया लिया यार। 250 चश्मा है एकदम। अच्छा। हाँ। देखी का? हाँ, देखें। एकदम एक नंबर। एक नंबर लागत। अच्छा, एक नंबर लागत है? एकदम चौराहा हिल गया यार। अच्छा, एकर मतलब यही चश्मा लगाए लगाए तोने चौराहा हिलावत है। नहीं, वो अब हमरे समझ में आई गया, सर, नंबर एक ही बनत है। पढ़ाई लिखाई में गदहा बटा जीरो। बस, रख चश्मा, रख। चश्मा का के लिखा रे, भैया? चश्मा के बाद ये ना चश्मा रे, बाप रे बाप। मतलब यही खाली पहले ई तो तेज है खाली, और कुछ बुद्धि ना है। ई तेज है। अच्छा, हम आज छुट्टी कर देते हैं, काल जाए के उठ उठ गाना, गाना दोहा याद का। ठीक हो। जा, जा। ठीक, गुरु। काला खाई का बच्चा।